तीनों भौजइया सही में घरा छोड़ के जात हइन। हम तो कही अंगनू भइया अम्मा का डरवावत हइन, डरवावत, ई तो पूरे में जात हइन बसंतिया। अरे जात हइन तो जाए दियो दीदी, अच्छा तो बाटे, जात बाटिन। हाँ, अपने लोग रहत जाही एक घर मा टांग पसार के, कोनो ना रोक ना कोनो टोक, ई ना खाओ ऊ ना खाओ, हियाँ ना जाओ हुआँ ना जाओ, कुल चीजिए मा यही तीनों जनी मलकिन पुरखिन बनी रहत हिन। अरे ए बसंतियो खौरइयो, उ कुल तो ठीक बाटे, केहू रोके टोके वाला नाही रही, लेकिन ई काहे नाही सोचतिउ कि इनके तीनों जनी जब चली जइहैं तो के बनाई खवाई, टाइम टाइम से अपने लोग का के थरिया भर भर के दियई, आय घर के कुल कमवा के करी? जब इनके लोग चली जइहैं ना तो अम्मा कुल मूड़े पर हमरे सबके थोप दिहैं घर के काम, तो अपने लोग का कुल बनावे खवावे माजे सैंते कुल काम करे का पड़ी, जानियो। आय, ई तो दीदी हमरे खोपड़िया मा अइबे नाही किहिस कि इनके लोग चली जइहैं तो कमवा के करी, के बनाई खवाई। दादा, 4-5 बजे उठ के सबेरवे, हमार तो अखिए नाही खुलत 10 बजे के पहिले। नाही दीदी नाही, इनके लोग का ना जाए दियो, कुछु करो दीदी, कुछु करो, रोको इन्हन का। काव करी, काव ऐसन करी कि तीनों जनी ना जाए, ना जाए का पावे दादा। काव करी, भइयो से नाही जाए के बोल सकीथन, एतना भर दिया गए बाटे, भइया वैसन खुर्रान है, और जाए के अपने लोग बोला जाए कि तीनों भौजिन का रोक लियो, तो उल्टा अपने लोग का मरिहैं। काव करा जाए बसंती, कुछ समझ मा नाही आवत है। अरे दीदी, कुछ नाही समझ मा आवत है, कैसे रोका जाए? अपनो लोग तो जाए के आगे खड़ी होई के नाही रोक सकत है। ये सोचिहैं भौजी लोग, तुरंते जान जइहैं कि कमवा के नाते हमरे लोग का रोकत बाटिन। हाँ, अब तो अपनो लोग नाही रोक सकतन, अब का करा जाए? अब होई बसंती, जब नाही कुछ समझ मा आवत है तो का करी? होई जात हइन तो जाए दियो, एक टाइम बनावा जाए, दोनों टाइम खावा जाई। अम्मा और भइया लोग का हाँ कह दिया जाए कि हमसे ना होई पाई, एक टाइम बनाइब और दोनों टाइम खाए का बाए, तो जो नाही खाए का बाए तो जा चूल्हा भाड़ मा। हाँ हाँ दीदी, ऐसन करा जाए, एक टाइम बनावा जाई और दोनों टाइम खावा जाई और अपनो लोग खावा जाई। हाँ, के जाई चुरे यही गर्मिया मा दोनों टाइम बनावे बरहो व्यंजन? हाँ, खाए का होई तो खइहैं, नाही तो सही मा जइहैं सब चूल्ही भाड़ मा। अपने लोग पेट भर के खाए लिया जाए और बर्तन वर्तन माजे के किनारे न जावा जाए। अम्मा का बोल दिया जाए कि माज लिहैं। अपने लोग ना ऐसन बीमारी के बहाना बनाए लिया जाए, कब्बो मूड़ पिरात बाय, कब्बो गोड़ पिरात बाय, ऐसे बोल के भइया लोग का भी पलझाए लिया जाए। तीनों जने हइन ना, तीन काम करिहैं, एक जने बर्तन धोइहैं, एक जने कपड़ा धोइहैं, एक जने पोछा लगइहैं, तब तो अपने लोग के कुल काम ओके। जाए दियो इनके सबका। अरे हमार तीनों पतोहिए, रुकी जाओ, रुकी जाओ, तोहरे तीनों मिली, घरा छोड़ के न जाओ रे, ए हमार रनिया रे। अब ई अम्मा कौन नौटंकी पसारिस दादा, काहे रोकत बाटिन? रुकी जाओ, रुकी जाओ, रनियवे बनावत बाटिन, इन्हें का होई गे? ये मनई नाही हइन, सही मा गिरगिटान बाटिन, रंग बदलत हइन हरदमे। अरे हमार तीनों पतोहिए, हमार रनियवे, हमरे घर के लक्ष्मी लोग, ऐसन तोहरे लोग कैसे जात बाटू घरा छोड़ के? ई घर के तोहरे तीनों जनी के बहुत जरूरत बाटे। ई घर छोड़ के अगर चली जाबू अपना सब, तो वीरान होई जाई ई घरा, भूतखाना होई जाई, भूतखाना, कत्थू लायक नाही रह जाई। हमार बच्चा लोग, ना जाओ घरा छोड़ के। फिर कौनो साजिश रचे है बूढ़ा, आय? अबही नाही तोहरे करेजवा पे ठंडक पड़ा बाटे, हमरे सबका मरुआई के एतना, औरो मार खवाए का बाटे का अपने बेटवा से, आय? नाही रुकब हम, नाही रुकब बूढ़ा, नाही रुकब तो नाही रुकब, जाइत हन हमरे तीनों मिली। अरे हमार मोटकी पतोहिया, हमें गलत ना समझो, हम कौनो साजिश वाजिश नाही रचिथन। हम दिल से, दिल से तोहरे सबसे माफी मांगिथन। माफ कइ दियो हमें, माफ कइ दियो हमार तीनों पतोहिए, हमसे बहुत बड़ा गलती होई गे। हमें नाही अपने बेटवन से शिकायत करे का रहा तोहरे तीनों जनी के। हम ई नाही जानत रहेन कि हमार बेटवे तोहरे लोग का एतना मरिहैं कि तोहरे लोग घर छोड़ के चला जाबो। अब हम नाही जाए दियब, नाही जाए दियब। हम माफी मांगिथन, हमार मोटकी पतोहिया हमें माफ कइ दियो। हे बूढ़ा हे, अपने ई मीठी मीठी बातों मा हमरे सबका न लपेटो। हम भली भांति जानिथन कि तू केतने पानी मा हयू, काहे रोकत बाटियो। अबहीं छगनवा के पापा से नाही मार खवाए बाटियो ना, खाली अबहीं बड़े जने मारे हैं, यही नाते रोकत बाटियो ना। हाँ, हाँ, झिनका, यह बतिये बाटे। बुढ़िया ई बड़ी दियब, नाही जाए दियब। मोटकी पतोहिया हमार, मोटकी पतोहिया हमार। और निंदिया मा रोवत रहिन और देखत है उठी हइन तब से कपकपात हइन, शरीर इनके कब्जे मा नाही बाटे। हाँ, हिलत हइन, देखत है कैसे पसीना पसीना भय है। और इनके ई देखावा नाही हुए, जौन ये कहत हइन बिल्कुल सही कहत हइन, मान जाओ सभे। सपना? अइसन कौन सपना माई देख लिहिन, जौन इनका सबका रोके मा मजबूर होइ गइन? यस कौन सपना देख लिहिन दादा, जौन ये हिल गइन बूढ़ा? ए हमार तीनों पतोहिए, तोहरे सबसे हम हाथ जोड़ के माफी मांगित हन। कहो तो हम गोड़वा भर्राए पड़ी, लेकिन हमें माफ कइ दियो। हम तोहरे तीनों जनी का आज के बाद कब्बो, कब्बो ई घर मा दुख तकलीफ नाही दियब और न दिए दियब केहू का। एतना हमार विश्वास करो पतुआ लोग। अरे बूढ़ा, शर्मिंदा करत बाटिउ, हाथ वाथ ना जोड़ो, नरक का भेजबू का हमें? गोड़े ओड़े न भर्राओ दादा, अइसन कुछ ना करो, हम विश्वास करीथन, विश्वास करीथन तोहरे ऊपरा। अरे हमार भोली भाली बड़की दीदी, तू फिर से झांसा मा पड़त बाटिउ बूढ़ा के। ई इनके कुल चाल हुए, चाल दीदी। ए झिनका, चाहे चाल चलत हुए, चाहे जौन मन तौन चलत हुए, लेकिन एक बार मौका सबका दिए का चाही। तो एक बार इनहू का दई के और देख लीथन, जब अब ना सुधरिहे ना, तो अपने लोग पुलिस केस करा जाई। हाँ, हाँ दीदी, सही कहत बाटिउ। अरे ए दीदी, गए भैंस पानी मा, ई तो तीनों मिली रुकि गइन फिर से। हम सोचे रहेन कि चली जइहें, आराम से टांग पसार के रहबे, जौन मन कहे तौन खाब पियब पसरब ई घर मा, लेकिन सब रुकि गइन। अब का करा जाए दीदी? बसंती, अब करबू का? कुल करा धरा पे पानी फिर गए। जाओ अंगनू के दुलहिन, ए छोटका दुलहिन, मझिलका दुलहिन, जाओ तीनों जनी बैग सैग रखो अपने कमरा में और जाओ आराम करो। खाना पानी के किनारे न जायो। आज तोहार दोनों नंदिये बनइहैं, उन्हीं से हम बनवाउब। जाओ, टेंशन ना लियो बच्चा लोग, जाओ। हाँ, हाँ दुलहिन जाओ, अब्बे हम हल्दी प्याज पीस के लइके आवत हन, तोहरे तीनों जनी का लगाए दीथन। मार मार के हमार अंगनू बेटवा तोहरे लोग का सुजाए दिए बाटे। आईथन, जाओ तोहरे सब, हम डॉक्टर का लइके आईथन, दवाई दरमस दइ दीहैं, अब्बे एक ठो सुई लगाए दीहैं, आराम होइ जाई। जाओ आराम करो, 8-10 दिन तक उठियो नाही खटिया पर से, जाओ। बुढ़नचो नहीं के, मरुआए के बाद मा आए हिन मरहम पट्टी करे, हल्दी प्याज लगावे आवत बाटिन। भगवान अइसन सास केहू का न दीहैं, जइसे हमरे सबका दिए बाटे। चलो दुलहिन, चलो, खड़ी ना रहा, चलो अपने कमरा मा बैग सैग रखो, आराम करो। ठीक है सासू अम्मा। भैया लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।